दोहरा भैया, जल्दी जल्दी काटे रहो, मलिकवा के लड़कवा आवत होई, अब्बे कही कि नाई काट लियो है। मालिक के लड़का आए आज, तब पता चलि जाई, उनहू कहेन कि कौन में धान कटाई होत है। अतने जल्दी ना काट पीबे, चाहे पैसा दिए चाहे ना दिए। हम 1500 रुपया बीघा दे रही है, तो का समझत है, हम खरीद ली नहीं न का? बताई तो है, हम धीरे से करबे, बैठी में बैठ करबे। अब नहीं भैया, एक जने हैं, नहीं तो लुसुर लुसुर धीरे धीरे काटत है। कटारे से मेहनत करित है। मालिक आए नाई है एक गिलास पानी लेकर। यहाँ गटई सुखाई गए हैं, धान पूरा भुइयां में ओलरा है। 1500 रुपया बीघा का दे दिहिन, यानी पर से खरीद लिहिन है। अब कटी वटी ना पाई। मैदानी के 2 बीघा काटा तो 4 दिन में पकौड़ी खवाई नहीं है। 80 रुपये में प्याज रहा तब भाव। अब घड़ियावन के तो 3 दिन पूरी छोला खवाई नहीं है। लेकिन पंडितवा के लड़का आवत होइहैं, आवत होइहैं मालिक। आवत होइहैं, आवत होइहैं, सैया हमरे आव। वाह, मालिक के पूत आवत हैं, राजा बाबू बने। अब्बे, अब्बे अकड़ी न के बोलिहैं। आज जब अकड़ी के बोले, तो इनके हंसता आवत है, जन पर थे बियाह भवा है। अब्बे इनका बताई है, पहुँचे हियाँ। यही में कटत। 1500 में तोहार बप्पा खरीद तो लिहिन है। तो यही में मने खेत कटत है, देखो कौन में काटे है। आधा काट डाले, आधा कटबे ना के। पानी ना। निछान पानी जौन लइके आयो है। ना, हमसे नहीं, वो पूरा खेत कटत है, पानियो तो फेंक दे पे। सकार से हर दर्शन नाई दिहो है। बच्चाओ, तू यही मेरा बतावत हो। 1500 ढेरे मस्त 400 चलत है। 1500 में खरीद लियो है, तो 400 में धनवा खड़ा मिलत है बच्चा। अब ई गिरा गिरा परा है, तू दीदिया बनत हो। 1500 काहे लियत हो? चाहत हो कुछ? ए, पकड़ मोबाइलिया। अब इनका पानी। आई रे। आई रे। जा बाहर बढ़िया फुलौरी लेके आओ, शांतिपूर्वक। इनका पी लियो। 1500 में खरीद लेंगे, जानी पड़ता है। चलो, आज पप्पा बताई कि मारी ने। जा, चलो, आज पप्पा, उनका बलाई ला, घिरियावन का मारी ने। जाओ, घिरियावन का, घिरियावन का बलाई ला, देख लिया भाई। बहुत नौटंकी करते हैं। मारा था खेते होते माँ। बताई तो जाओ, घिरियावन का बलाई ला अपने पप्पा। आज पप्पा को देख लिया भाई। जा, देख लिया भाई। निछाने पानी लेके आयो है जौन। अधमरा ना। तू का मार अब जाइत है, अब जही सही जाइत है, अब न धान कटी। ई जौन वलरा परा है, ई यही में सड़ जाई। तोरे घर रुपयवा बहाइत है।